ओम नमः शिवाय, नमः शिवाय। श्रीमन नारायण, नारायण। प्रणाम गुरुवर, प्रणाम गुरुवर। और बच्चा? सब ठीक बा गुरुवर, आपै के लगे चला आए। हम कहे गुरुजी के तनिका सेवा कइ देई और कुछ ज्ञान प्राप्त कइ लेई। गुरुजी कहत रहे कुछ सांसारिक चीज बतौते, मोह माया के विषय में। बच्चा, ई संसार मिथ्या हो। लड़किया, मेहरारू, ई सब झूठ के प्रपंच। जी गुरुजी। मकान, गाड़ी और सब व्यवस्था, ई सब मोह माया के एक जंजाल है। केवल आनंद बा त प्रभु के शरणों में बा। जी गुरुजी। सुबह शाम संध्या भजन करे चाहे, प्रभु के नाम ले चाहे, जवन करही वही प्रभु करही, वही कर्ता धर्ता है। जी गुरुजी। अब मनुष्य के जीवन एह बिना मिलत है, भगवान के ध्यान करे, पूजा करे, पाठ करे, ब्राह्मण के सेवा करे, इहै सब संसार है बच्चा। यहाँ न केहू रहा बा, न केहू रहे। जी गुरुजी। सब आपन केवल किरदार निभावत हैं, चला जात हैं, मोह माया में सब प्रभु भगवान के बिसर जात हैं। जबकि गुरुजी बिसरै न चाहे, जे पैदा किहे हैं, उनकर तो भाई पूजा पाठ करै चाहे गुरुजी। करै चाहे, लोग करत हैं। जी। कुछ लोग हैं मनबे नहीं करते। कहत रहे गुरुदेव, बहुत समय होइ गया है, अब चलै चाहत है गुरुदेव, अब आज्ञा दें। जाबे? हाँ, हाँ गुरुदेव। जा। अरे भक्त वरुण मल। हाँ गुरुवर। सुने। हाँ गुरु। कभौ कौनो समस्या आवे तोहरे सामने, हमें याद किहे, एह बिने तू हमार अनन्य भक्त है। जी गुरुवर। और अंत समय में केहू केहू काम ना आवत। जी गुरुवर। हाँ, केवल प्रभु के भजन किहे, उनके शरण में रहे हमेशा। ठीक गुरुवर, ठीक। जा। ओम। गुरुदेव कहे रहे, सबेरे सबेरे पूजा वंदन कइ लेवा करा, 10 मिनट क्रिया कइ लेई। ओम हरि ओम, हरि ओम, हरि ओम। भैया, ए भैया। देखा, जब हम प्राणायाम करे लागी, योग हमार चालू होइ जाए, तो हमें छुआ जिन करा करा। ठीक है भाई, ठीक है। हमरे गुरुजी कहे हैं, सुन ले, हमरे गुरुजी कहे हैं, पूजा पाठ करत कहीं तो टच न करे। ठीक? ठीक ना? ठीक बा। आज से टच जिन किहे। और सुन ले, कभौ काल बाय the way, अगर हमरे जिए कौनो समस्या होइ जाए, कौनो बात होइ जाए, तो हमरे गुरुजी के बोलाए जरूर लिहे। ठीक बा। ठीक ना? ठीक। एका तोहसे बताए देत ही, सब परिवार जानत रहे। ठीक। ठीक ना? ठीक। हाँ, अब हमें छुआ जिन। ठीक। जा। हा राम, हा राम, हा राम। पहले सबेरे सबेरे प्राणायाम करी त बताई। हाँ, गुरुजी बताए। हाँ। ओम हरि ओम, हरि ओम, हरि ओम। भैया, ए भैया, भैया, ए भैया। ए खंड, ए खंड, ए देखा भैया का होइ गया? का भा? देखा कैसे गिर गए हैं। ए भैया, ए भैया। अरे जा, हाँ, भैया के बोला लिया होता है। ए भैया चलता है, हमारे भैया के देख लेता है, का होइ गया उनकरे। का भा? पता ना का होइ गया। देख, दौड़ जाता। आप चला, चल, चल। अरे तू देख लेता। चला, आप, आओ, आप चला, आओ, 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 देखो, चलो। आओ। आप देख लेते। भैया तोहार चल देहन, भैया चल देहन तोहार। ये चल देहन? हाँ। भैया, हमका एक दाईं बताए रहन, हमरे कुछ होए तो हमरे गुरु जी के बुलाए दिहे। गुरु जी के बुलाओ कह रहे हैं। हाँ। जा गुरु जी के बुला लेवा। जल्दी जा। हाँ, जाता है, बुलाए आवा। जल्दी जा। गड़बड़े मामले। हाँ। ऊपर लेटा ठीक से। अरे गोड़वा ठीक से पकड़ा। अरे ठीक से लेटा दे। बस, बस, बस। ये बतावा, का खाए पिए रहन आज? कुछ खाए तो नाहीं रहन। कतौ गए रहन? नाहीं, खाली नहानो नहानन, हाँ। आयन यहीं बैठ गए ध्यान करके। अच्छा, तो आवत गुरु जी के बताई हैं। गुरु जी आइए, आओ देखा भाई, देखा का बा। का होइ गइल इनके? बतावत हन से कि वो प्राणायाम करत रहन हैं, वही माने बोलाएन, लुढ़ुक गएन, हमका बोलाएन, देखत है तो न नाड़ी चलत बे, न सांस चलत बे। केला के तो प्राणांत होइ गए। हाँ, गुरु। का किहा जाए? का किहा जाए? कौनो उपाय बा? एक उपाय बा। बताओ गुरुजी। इनके बदले एक जने के मारे के पड़े। आए तो दू दू भाई हैं, इनके मेहरारू केउ मर जाए, इनका जियो अब में का बा? अब बोलावा जेका मारे, कोई एक जने के मारे के पड़े, तबे जौन है जीवित होई। कैसे मारे के बा गुरुजी? हम एक दवा देत ही। हाँ। ओका खा लें, खत्म हो जाए, तब जौन है जी जाए। हाँ। भाई, ये जी जाए तोहार, दवाई तो हाँ खा लेता है। हम ना खाबे। अरे खा ले यार। ना है। ए, तू ना खाबे? ना है। तोरो सगे भाई ये हैं, तो हाँ ही खा ले भाई। नहीं, नहीं, हम ना खाब। कौन खाबे? नहीं। क्यों ना तैयार होता, गुरु जी को भक्ति से पूछी। देखा, एक जने के तैयार होए के पड़े, इनका हाँ, जिया हम भक्ति बोला के लिए आवत ही। भक्तिन, ए भक्तिन। हाँ भैया। भक्तिनिया। हाँ। आ चल, गुरु जी बुलावत हैं। का बा हो जेठावत? हाँ, एक ही दवाई देता है ना, वही तू खा लेबू, हाँ। तो तू मर जाबू, वो जी जाई। अरे दहिजरू के नाती, भवानी के भक्खरे में चला जाए। ओ, हम जात ही मराई। अरे तोहार आदमी है, तोहरे ना रहे को जी जाए, तो का दिक्कत है? अरे हम ना दवाइये नहीं खाब हम। मरा है ठीक है, हम ना खाब दवाई वाई। ना चलबू? नहीं। आए ओकरे लगे न जाई दहिजरा के नाती के। ए, का खाने रहू? अरे कुछ भी हो जाए, जेठावत हम ना जाब। अरे मर गए। हम जाई ना। हमार बेचारा नाती पूछस ना। हमेशा पूजा पाठ, हमेशा पूजा पाठ। अरे हम जाब ना। ना जाबू भाई, नहीं, कौनो बात ही नहीं बे। राहे जिन जा। हम खाबे न करब, ना जाब ओकरे लगे। गुरुजी। हाँ। इनके औरतन रही आज, कहीं भवानी के भाखरन में हमको दहिजरन न लगे जाई ने, दवाई खा के चला है दिया हुआ। नहिया जही। नहिया जही एकदम से। तब कैसे जही? अब का किया जाए? परिवार के सदस्य नहीं आए तैयार में मारे बिना इनके बदले। इन नहीं तैयार होता है, न तैयार होता है, न मेहररुए तैयार होत बनकर। एक तो जवन जद्द बद्द बोले लिया, हम तो चला आए चुमार के। हम कहे, "भाई, न चल बुझ जा, ठीक बा।" तब कैसे जी, जब इनकर परिवार, इनकर मेहरारू, इनकर गदेला, केहू ना तैयार है इनके का बदले। कहता है तुसे भाई लोग? का कहा राजा, गुरु जी कहवा करबा कि ना करबा, खा जाबा दवाई कि ना खाबा? नाही, हम ना खाब। गुरु जी के भक्त रहन, वही खाई लेंगे। तो हमार चेला रहे, हम तो खाइन लेब, इनका बिना हम प्राण दे सकी थे। जब भाई होई तू ना देत है प्राण, इनकर पत्नी ना देत बा, ये भाई हैं, ये ना देत हैं, तो हमार चेला है, शिष्य रहे, हम खाइन लेब। अरे, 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 अरे। अरे, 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 गुरु जी, भाई, चेला के लिए प्राण छोड़ दे, लिया भाई, जैसे। ले, ले, ले। गुरु जी देखे, लोक कल्याण में प्राण त्याग देहेन। अरे, हमारे गुरु जी। हाँ गुरु जी। का होई भैया ये कुल? का भरा, तोहे दिक्कत होइ गई रही, प्राणायाम करत रहा है। हाँ। वही तोहका दिक्कत होइ गई जाने। अच्छा। तो गुरु जी हमें जाने थी कहे रहन। हाँ। कौन दिक्कत हो बोलाया। हाँ। और यहाँ मरणासन्न स्थिति में होइ गए रहे तू। हाँ। आई एकदम मरिन गए रहे, यह जान ले। जानत गुरु जी आए तो कहा भाई कि इनका जिंदा करे बदे एक ही हम दवाई देता ही, इनके परिवार में जे खा ले, उ मर जाए, ये जिंदा हो जाए। हाँ। वो दवाई तोहार छोटका भाई खाएस, हाँ। न तोहार बड़का भाई खाएस, हाँ। जाने? गए तोहरे मेहरारू के लगे। वो तोहका सब बात कहीं, सब बात कहीं, जरूर नाती भवानी के भखरे जाए, हम ओकरे दहिजर के लगे जाई ने, मरे चाहे जी, हम का करें दवाई खाई, हम चली मरी जी ही दहिजर के नाती। ई कुल हाल बा। गुरुजी उहे दवाई खाए के आपन प्राण त्याग देहेन और तोहका जीवन दान दे देहेन। ई बात बा? हाँ। ये तोहार भाई यहाँ सक गई। हाँ। ये गुरुजी की बोली बोलत हैं। ये तोहार चेला रहन बड़का, तोहाई कहन दवाई खाए के मर जाता, उनका जिया देता है। अरे। गुरुजी कहा, भाई, हमार तो शिष्य रहा, हम तो भाई एका बदे जौन करे के परे करबे करब हम, मरे के परे मरब, हमरे मरे जिए जी जाए, हमार चेला रहा, का करिए? अरे गुरुजी है, अपन दशा कर ले हैं। अरे गुरुजी। अरे गुरुजी। अरे गुरुजी। ये तो गुरुजी जी के हैं ना रे, मोरी माई रे, अरे गुरुजी। गुरुजी, कैसन चमत्कार रहा गुरुजी। देखा चेला, यह संसार में केहू केहू के न होई। हाँ गुरुजी। यही बिने कहत रहे कि मोह माया त्याग के केवल भगवान के जौन है शरण में जा। और अब देख ले है, न तोहार मेहरारू तोहरे काम में आए, न भाई आए, न भौजाई आए, न केहू न आए, न लड़किया आए, न रान परोसे वाले आए। देखा कि नहीं? सही कहा गुरुजी, अब आजो से हम मोह माया त्याग देत हई। त्यागा, अब चला हमरे। अब न रुकब, अब मोह माया परे, अब आपन साथ जात जात उसमें देखा। ए भैया, रुका रहा, भैया, रुका रहा, नहीं, भैया, रुका रहा। कहाँ जात है? रुका रहा। नहीं, अरे, रुका रहा। घर दुआर, खेती बाड़ी को देखा, अब हम गुरुजी के साथ न छोड़ब। अघात गया, अघा ये, और तो सही बन के जा, हम जाते ही घरे।